आई मोई दैया, मोहि लाथे पूरे संसार मा भगवान बरसत है, आ मोहि लाथे तुलसी दाई मा नहीं भगवान बरसत है। दैया पूरी डंडी की डंडी बची, आ कौनो लागत है ढरबो न भा, मैं चई गई 3-4 दिन कमाई के। का बताऊं, नहीं लहे चई जा तू अपन तुलसी दाई, जे हम झुरा न पावत। ए अम्मा, तै बिल्कुल बैकला गई है, 4 दिन कमाई के का गई, तै सब बिसर आ गई है। का दहिजार में बिसर गई हूँ, तू देखात नहीं है, तुलसी के डंडी डंडी लागी हमें। ए अम्मा, तै बिल्कुल से सठिया आ गई है। या पहले बता दे, इतना भगवान बरसत है तो तुलसी में ना बरसी? सब पाती लागी है, जोरैया चढ़ गई है तो तुलसी का काहे? बहुत रोजे ले रेउरी दाना खवावत रही अम्मा, तो वही मा चढ़ गई है चीटी अखाड़ा रही। तोही दहिजार तुलसी के पाती चीटी खाड़ रही है, पूरी डटोर जइहें, कौनो छेरी गोरू कैसी चारा लागत है। अम्मा चल त खामा का दे, त तुलसी दाई में ना दिमाग लगाओ। एक डब्बा में मैं बई दीन रहे हूँ पहले से, तो वो बढ़िया हरिया गई है। कहूँ चल जाऊँ तो जउहा जात मार समान हुई जात है, यही से मैं जाती आनी हूँ। जाऊँ मैं देखो, लागत है महतारी मोना दे खा पे का। जाओ देखो तो वो डब्बा वाली जामी है तुलसी की नहीं जामी है। ओ जिज्जिया, जिज्जी, कहा करती हो तुम? अरे सुना जिज्जी, कहे सुनती नहीं हो तुम? लागत है आ गई कुछ मांगे, घट गई इनका। देखा जिज्जी, अपाए घर मा कैसा नहीं सुनती हैं, हमारे घर में होती तो दूरी से बात कहा सुन लेती हैं, जानती है ना कि कुछ शायद लेना आ गई हूँ। सही आ कहती हो तुम। हाँ, मैं एक बार और चिल्लाती हूँ। जिज्जी, ओ कलुआ की अम्मा। अरे गुलबिया आए हो, सबिता मैं सुने नहीं आहूँ। हाँ, हाँ, अब कहे का तुम सुनी है, त्योहार आवत ही ना, तो यही से तू सोचती हुई कि कुछ लेना आ गई हूँ। अरे नहीं, नहीं गुलबिया, ऐसा कौनो बात नहीं है, बतावा कहा तुम्हें चाह के? आए हमें धान आ थोई से चाह करा, हमार धान सब बेड़ा हम बई डारी नहीं, एक को नहीं बचे, तो मैं कहा तुमसे मांग लई हूँ, हर छठ के बहुरी भुंजा में का। आई मोर दैया, या तुम बेकार मांगे, आई दे तुम मोरो आनी है, एक को मही तुमसे मांगे आ बाली रही हूँ, हमरो सब बई दीन ही। देखा, अबे कहीं नहीं कि मोर 5 किलो तक धान बचे हैं, हमें मांगे हूँ, तो कहती हैं बढ़ा के सब। ये तो अरहरी मांग लिया, ना धान मांगा। ए हाँ जिज्जी, तो ठीक है, फिर अरहरी दे दिया तुम। आई गुहार रे, अरहरियो में सब बई आई हूँ म्याड़न मा, मोर अरहरियो नहीं है। आई गुहार, तो फिर का है तुमरे भुंजावे में, का भुंजावे जइहा? मुँह ना चलावा तुम, मैं लई जइहूँ गुहूँ, अब बस सब सामान थोई थोई वहीं से लई लई हूँ। हाँ, नहीं पूरा सामान ऐंच लेती, आधा का तिहाव देती। आई गुहार, सही आ, तुम्हें तो डेरात ही सब जने, तो तुम्हें तो दई दई है, हमें तो भुंजावे के परी। आई जा फिर भुंजावा जाके। ऐ जिज्जी, फिर महू चली चलिहूँ तुम्हारे साथे, महू गोहूँ लई चलिहूँ, तो मोरो भुंजवा दे, नहीं हमार नहीं भूंजतिया खाली गोहुअन भरे मा। ऐ हाँ, चले चलबे फिर सब साथे भुंजवा लइबे। चल चली सबिता घरे। आई मोई दैया देखा, चल चली अपाए घरे। देखा, कुछ सामान न दीन ना मटल्ली, अपने का होत तो घर में बैठ जाती और हमसे मांग लेती और ले जाती। अरे हाँ, देखती नहीं है, वो पता नहीं है, झूठा बतौती हैं, तो सहिया बतौती हैं हमें। जाऊँ मैं अपने हर छठ का सामान सब लुका के धरी आऊँ, अस न होए कि भीतर घुस के कोनो देख ले कि का का सामान धरा हवे। जल्दी से जाऊँ, नहीं वो बड़ी बिट्टी हो कहत रही, वहू न चली आवे। देखे गुलबिया, एक ठो सामान कुछ न दीन, ऐसने के नथुनिया के अम्मा है, बेचारी सब कुछ दई देथी। आ तुम वही बनाए हो बड़ी हितैषिन कलुआ के अम्मा का मोटल्ली। सही आ कहती हो सबिता तुम, राम दे के मैं सोचे रहूं कि दई दे, मैं सब सामान दई देती रही हूँ, अब महू न दई हूँ, जान गई हूँ अब। ऐ मैं कहती रही हूँ, बहुत दिन से आ कहती रही हूँ, समझावत रही तुम्हें, लेकिन नहीं समझती रही हो। बस वह है बड़ी जिज्जी, जिज्जी, जिज्जी। आज मौके में एक ठो कुछ न दीन। हाँ, सही आ कहती हो तुम। वैसे तो मोर लड़का कह दिया कहत रहा है कि सबसे व्यवहार रख, पे कलुआ के अम्मा से व्यवहार ना बनावते। अरे कहाँ से आए उती हो तुम दोनों बरदूला? घर का काम नहीं नीक लागता, उना तरके कुछ मांगे चल दीन हुई आ कि हम जाई थे मांगे। आई खुआ जिज्जी, देख ले अब दाई आग बुढ़ियाना, एक नहीं हजार ठा बातें कही। कहा दो जने खुसुर खुसाती हो, घर का काम नहीं सुबेरे से नीक लागता, मूड़े में त्योहार हवे कि ढिगिया के लीप पोत के धर द्या, यहाँ बिल दांदर छाप द्या, आ एंघे हलना ओंघे हलना हालिया, कह द्या हम सामान ले जाई थे जुहाई थे। अरे अम्मा, हम कहूँ नहीं गया रहे, कलुअन के अम्मा के घरे आ गए रहन, हम कहा थोड़े से धान लात आवन। कहे धान घर में नहीं हा का, उनका बेखी तिरा सैते धरे हो? आई मैं नहीं धान वान मांगे गई रहे, मैं पूछे आ गए रहे कि कौने दिन हर छठ हवे। हाँ, मोसे ज्यादा कहे सयानी का पूछे आगे रही हो हर छठ की नाय, तुम्हें चाही समय, समय, हाँ, फिरे का, और कुछ नहीं। आकाश में जियो आ नीक नहीं है, मूड़े में त्योहार आ जाते, दुनिया के टेंशन हुई जाती, और न कुढ़ौआ इत्ते मनमाना रंगे का परे हैं। आई तो तुम्हें कौन चूल्हा चौका बर्तन आ करे खाऊ, तुम्हें बैठे बैठे रंग नहीं सकती आहू, ले नहीं सकती आहू, हमरे चोला चटती हो। आई मैं कहत हूँ, मोसे ज्यादा मोटल्ली, मोटल्ली से ज्यादा चार भर ना हूँ, नहीं यहाँ खराई के भीतर घुसेर दइहैं तुई का। आई चला सबिता, ये बुढ़ियाना के मुँहे ना लागा, नहीं मड़ई का कही, का देखी, का सुनी, कि अबहिन से बैतर का से लड़े लागे सास पुतहु। कौन आहू लड़का बिटिया, यहाँ दामर देत हे खरही के पाछे, को आहू? आए हम आहिन हम बाबा, चिंटू के मम्मी आहूँ मैं मम्मी। अई ऐठा भाजी आ बाई है, लोटिया ओटिया ना धर के बैठा ऐठा। हाँ, मैं बताए द्यात हूँ, चिंटू के मम्मी हो चाहे चिंटू के मम्मी हो। आए को आ कहा थे मोई पुतौहन का, कहे मोई लैट्रिन घर नहीं बनिया का? हाँ, कि लोटिया ओटिया ना धरा, अपने का तो देखात नहीं है, आंधर चलो आवत है लहे डंडा, आ कहा थे ऐठा ना लोटिया ओटिया धरा, लजात नहीं है बुढ़ऊ ना तैं। आए, आए माता राम दाई हरा, नाराज न हो महतारी हरा, बहनी हरा। काल खरहिन के पाछे बहुनी काम को उझाड़े होइगा रहा है, तो वह डेरन के मारे आ मैं उठ के आ गहूँ। हाँ, तो त्योहार के आगे पाछे मड़िन के पेट नहीं बेगरता, मड़िन के ढूंढे ठौन नहीं मिलता है। हम या तान के थोइनो आइन, नहीं चाहे जाएन ते। हाव, हाव, बेटा हरैया, मैं जात हूँ, जात हूँ मैं। यह आज सुनती हैं सुबेरे से, बैतरका से। हाँ, हर जहाँ इहन का चाहे जित्ता कहूँ कि एंगे होंगे ना जाओ करा, सुबेरे से पे सुबेरे से ढूंढिया मुसिया करे चल दे हैं दो जने। आई मैं कहत रही सबिता कि अबे ना चलिए बुढ़ियाना हमरे पाछे पाछे टुरुक लागी, इत्ते भर का जवान हुई जात ही। ऐसन कहत थी कि मोरे एको तथ्य नहीं है, और हम ही जहाँ दिखिस कि तुरते मोरे पाछे लाग चल दीस, कहत रही हूँ तुम्हें। हाँ, सही आ कहती, इत्ते भर का कान आँखी बहुत फरार हुई जाती बूढ़न की, ऐसन कह दे हमें देखात नहीं है, सुनात नहीं है। चला जल्दी से घरे, हम सब सामान ज्वारे का इंतजाम परा हवे। आए अउते आहिन अम्मा, हाँ, कुछ दौड़त चली आवन का, जो दौड़बे तो कह दे दौड़ती ही बार दूल्हा रे। वाह, जल्दी जल्दी ढो ले चला, आज भर का समय आए, पूरा कंप्लीट हुई जावे चाहिए, लीपा पोती हर छठ आए आगे, बुद्ध कहे मड़ई कहत है। हाय बिटिया, तै तो बहु हड़बड़ात है बहिन से, न तू पूजे का न पाजे का। आए मुही नहीं पूजे का, तो हमार अम्मा कहत रही है कि बिटिया जल्दी से माटी लात आओ, तो आज कंप्लीट कर ले लीप पोत के। हाँ, फिर मुही जन्माष्टमी का अपने दीदी ठाए आ जाके। हाँ, मोर जीजा बुलावत रहे हैं। आए बुइया, त तो चल जइहे अपन जीजा ठाए, आराम दे के हमें निहा ठौर कहूँ जा का। हैं, चाहे त्योहार आ जाती तो और लोहू लड़का बिटिया मूत देती। आई बड़ी बुआ, देखत नहीं यही, लागत है मौसी आ चली आवत ही, माटी ही ले आ चली आवत ही, वह लथ लिपाई पोताई चालू कर दीसी हर छठ के तैयारी में। भैया बहनी हरा, हमार हर छठ के तैयारी आ शुरू हुई है। अब वीडियो नीक लाग हो ना तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा, यही के अगला पार्ट फिर बाद में आ जाई।